तोहार तक तो ठीक बा, तोहार रिचार्ज हम कइ देब, लेकिन अब तू कहा तोरे मौसी के, तोरे चाची के, तोरे काकी के, तोरे मनसेधु के, तोरे बहिनी के, हमरे बस का नाहीं भाई, हम पूरा गाँव तोरे रिचार्ज ना कर पाउब। भौजी हो, हियाँ आवा। छिनारी कहे बुढ़ऊ से केतना बार कहे, बुढ़ऊ साबुन लिया दे विम बार, ओसे बर्तन माजी, लेकिन नाही, घासे से बर्तन मजवही, कहूँ पैरा से बर्तन मजवही, कहीं हमार सबके जौन है घासी और पैरा से माजत माजत जिंदगी बीत गई और इनका सबके साबुन चाही। ए, का पतोहू, का अकेले बरबरात बाटू? अब बरबराई न का करी, तो केतना बार कहे बाबू कि साबुन लिया दे विम बार, ओसे बर्तन माजब, चिकना भी छूट जाओ, बर्तन एकदम चानी नाई चमके, लेकिन तू एको बार सुनबे ना करते हमार। तू पगलाए गई बाटू का? सबुने के ने बर्तन धोए, बर्तन गंधाए लागत है। अच्छा, तू ढेर जानत है। अरे, तोहई नाहीं पता है, हमार माई, हमार मेहरारू, हमार बिटिया, अब पूरे सब घासिन से बर्तन माजत हन, बर्तन एकदम चमकत रहते जैसे सोना। हमसे ना चमके, हमसे जैसे बर्तन मजवाए ना, वैसे माज मुज के धई दिए भाई। जांगर लगाउबे न करबो, बात तोहरे पैसे के सौर, ये तो हम धोई बताओ। हाँ, ला, बतावा। जांगर लगावे चाही, तब बर्तन साफ होए। देखा चमकई लेकिन नहीं, चानी के नहीं। नाचे जनबन के नहीं, अगनवा टेढ़ बाटई। ला तो हम मुँह मान दे, चमकत है कि नहीं? अब पतोहू सहूर सीख ले, रिस्क जानू कि नहीं आई? तोहर मुँह देखते चमकई लागी। ओ तो हम पहले से चमकत बाटी। हाँ, करिया कलूटा बाटा और बड़का इहे चमकत, हाँ। चुप मार के बर्तन धोवा, ज्यादा बरबरा जिन, जानू कि नहीं आई? हाँ, धो तब कैसे धोई? धोए के एकदम एक चमकाई दे, वो घासी कहीं। घासी कहीं, तोहर मुँह घासी कहीं चमकाई दे, ढेर बोल बताऊँ। बर्तन माजे, ज्यादा बात कहीं ना करा। ज्यादा बात कहीं ना करा। अब बर्तन माज ला, ओकरे बाद चला खाना लेके आओ, हम बैठे बाटी। हाँ, हाँ, जा, हम तो नौकरानी है, यही सबके बनाउब खियाउब तो है यही। अरे पतोहू, तू नौकरानी ना हो, हमरे घर के रानी हो। अरे तू मैं बाबू कितना रानी बनाओ तो हम कुल ना जानत ही क्या? अरे इसके दम लगाओ, दम लगाओ, ई करियो साफ हो जाए ने। हाँ, हाँ। हमसे ना साफ होए, हमसे जैसे मजा ना वैसे माजा। काहे बिदु? हाँ। काहे बिदु का? साबुन जब तक ना लियो बा, तब तक बर्तन ऐसे ही मजाई। ए, साबुन नहीं ला, माटी ले ले, माटी से और बढ़िया साफ होते। घासी में माटी रगड़ के ना एकदम पूरा एकर जौन पीछे वाला बा साफ हो जाए। देखा, पुरनिया जमाना वाला ना भेष तू अपने आप में अपनावा, हम ना अपनाई पाउब, जाने कि नहीं? हमसे जैसे माजे वैसे मजाउब, ना इतना माजब। ए, बतावा, हम साबुन काहे भी ना लेके आए? ए, साबुन में मजे केमिकल फेमिकल मिलाए रहत न, अगर उसी बर्तन मजबू, मनई खाए लेही, मर जाही। खनो में तो केमिकल मिलावा रहत, खनो जिन खाओ करना खपनी पुर जाबा। अरे, अनाज सब किसान लोग पैदा करत हन, उनमें केमिकल नहीं रहता है। और जौन मसलवा सलवा रहत है? मसाला सिलिप ना पीसे, सब नहीं है, भुलाई गयो का? सिलिप ना पीसे, तब हम चुप्पे कई फार फार ना देई थे पुड़िया वाला। आजुक बाद हमरे यहाँ पुड़िया वाला मसाला ना है, इस बर्तन माजे तू, हाँ? हाँ, माजे तो अब का हमरे कपड़वा बच जाबा का? जल्दी आवा। नदी झाड़ू मारे आए, जिंदगी एकदम मन तास नास कई दे बाटेन। अब पतोहिया खनवा लेके आओ। अरे खनवा लेके आओ भी रे। एनहन सुनबो नाहीं करतिन, घरे में घुसुर जाई तो। हाला ले अपने बाबू के लइ जे खाना दे और भैंसवन की ना चोकराता है। जानतू ना हम कहाँ जाते, लाओ टोक दू, तू ना दे पावत तो तोरे हाथ में लकवा मार देबा। तोरे हाथ में लकवा मार देबा, जा तू भतार से मिले का? ज्यादा उल्टा ना बतियो, बताए देते, समझो, तोरे हाथ में घुन लग गो बाटे, किराए गो ना दे पावत हो तू। तोहर हाथ किरा जाए, टूट जाए, सर के चुई जाए, राड़ाऊ जानू, अपने बाप के लइ जे खाना तू दे के आवा। ओ नदी ग्याड़ू ना, ना साबुन लिहे, ना कुछ, वही घासी से बर्तन मजवाई, वही से मजवात मजवात हमार जिंदगी सिराई गई। अब तुहिन जाओ का चपावा लइके। हम ना ले जाबे, ला दे आवा। हम का करे ले जाई, तोहर बाप है, तू जा चपावा उनका। पैसवा लेत के ना का तू, तोहर बाप है, तोहर ससुर है ना। किस पैसवा हमें देत हिन बतावा? अरे जौन माल ला लावत हिन देत हिन कमाई के। हाँ, हमहिन के देत हिन, देखत नाहीं हो, हमारे पूरा घर भर देहे हैं पैसा से। हाँ, तो लइ जा दई का, हम जाब ना। हम ना जाब दे, जाए के उनका दे के आवा, कहिए से पड़वन की ना चोकराता है, पतोहिया, पतोहिया खाना लियाउ बे, जैसे मरा जही खाई बे रे। हाँ, तो पतोहिया से मांगत हन, बिटियो से नाहीं मांगत हन, लइ जा। हाँ, तू लइके जा अपने बाप के द्या, जानू? ना जाबू? नहीं, हम ना जाब। हाँ, उ तो कहब ना, यह कुकुर के पूछी में जितना तेल लगाओ ना, कुकुर के पूछी टेढ़े ही रहत है। टेढ़े ही रहत है। आँख मुलमुला के भी तेनी भर का। बहुत तेज से लड़त हूँ भौजाई से। हाँ, जा तई चुम्मा रहा। हाँ, जा राड़ाऊ। करे तोन्ने सुनत नाहीं बाटी, कनवा में ठेठी डारे बाटी क्या? लागत बाटे आज हम भूखी के मारा मरिन जाबे, एन्ने कौनो ना सुनत बाटिन। मरा ना या बचिया ता बाबू ला ठूसा। कैसे इतना देर कह दी? किस देर कह देखा? करे तोरे रिच्चो सहूर बाटे, बिना माजे टाठी में लेके खाना देत बाटी, ई टाठी माजी बाटे यहाँ। ए बाबू, हम नाई लेके आवत हई, भौजी हमका खाना निकाल के दिन, कहीं ले जा बाबू के दे, समझा, हम नाई माजे, भौजी माजत हिन, हमका चिल्ला जिन बिल्कुल। तोरे आँखी नहीं दिखान, टाठी माजी बे कि नाई माजी बे? हम लेके चली आए, जैसे दिन हम लाइक they दे तो का। ए, रुका, बतावत बाटी उनका। पतोहू, ए, पतोहू, जल्दी आवत हो। ई बुढ़वा मारे बा जिए हराम कइ ना आए बाटे। 1 मिनट आराम करइ न पावा, तब बुढ़ऊ पतोहू पतोहू करइ लगी न दिग्यारू। ए, घर में बैठ के लड़ी ढकेलत बाटू? नहीं, तो सोआवत ही पीट पाट के। ई का हुआ है? ई का हुआ है? ई टाठी है और खाना है चापा। ई टठिया माजी बाटे में झउआ पे जूठ काठ राखी फाखी कुल लाग बाटे। काहे माजी ना एक टाठी? नाहीं त का तोहका चाहत ह चानी के नाहीं देई टाठी का? और का? और का, अगर चानी के नाहीं टाठी चाहत हो ना, त कहिए से कहत ही ब्रिम बार साबुन मंगवाए देबा, तबई टाठी चानी के नाहीं पउबा, नाहीं त ऐसे करिए करिए टाठी पउबा, जैसे तोहार मुँह बाटे। ए, काहे घसिए से नाहीं सफात काई? घासे से नाहीं मजात, केतना बार कहे तोसे ना। हाथे मेहंदी लगाए के बर्तन मजबूत सफाए, रिस्क दम लगाव करा, जोर लगाव करा। देखा, लगाई ही मेहंदी? नहीं लगाई ना, गोड़े मेहंदी लगाए है, जाने? ए, का टठिया गोड़वा से माजत रहू? गोड़वा से नाहीं माजत ही टठिया, टठिया माजत ही मुँहवा से, समझे? अरे, जब मुँहवा से माजत रहू, त काहे सफान नाहीं? हम का जानी काहे नाहीं सफान? तोहरा ही ना घर के रीत नाहीं बदली हो, पुराने जमाना के रीत चली आवत है। बाकी गाँव में हम घूम घूम देखत है सब हियाँ किचन जो ना है, सब खड़े खड़े खाना बनावत हिन। तोरे हियाँ किचन में बैठे बैठे खाना बनावा, तोरे हियाँ भूसी से बर्तन माजा, राखी से माजा, माटी से माजा, और सब हियाँ ब्रिम बार से साबुन से बर्तन मजात है। केकरे हियाँ देखे बाटू ब्रिम बार से साबुन मजात है? अरे अब रमेश भैया हियाँ हम देखत है सब ब्रिम बार से माजत हिन। रमेशवा हियाँ कुछ ना होता, जानू कि नहीं आई? जो मार के घासी से का माजा, राखी लगाई के बढ़िया से साफ हो जाए। हम खाना न खाब, ले जे का। बाबू का बात कही करता, खाए ला लेता। अरे ते में खाए ले कचड़ा वाली थलिए में। अरे खनवा खा, कचड़वा नाहीं कहत ही। अरे में कुल्ला के बरे रखिए फकिया। देखा इधर करा, इतना खाई ले, बाकी उतना छोड़ दे। हम आजुक बाद खाना न खाबे जब तक ई टाठी कायदे से साफ न होए। हाँ, ते आजुक बाद खाना फलानी बनउबो न करही जब तक कि घरे में ब्रिम बार साबुन न आ जाए। काहे भी तू न बनइही? अरे न बनाउब, काव करे बनाई? बर्तन ऐसे चिकनान रहे, तेलान रहे, ई बर्तन में खाए के मन करत, एकदम घिन छूटत घिन। का जानी कैसे बैठे तू चापत है। का बाबू हे, का नौटंकी फाने हलाए देता ना है? ना आए, बस। ब्रिम बार साबुन हमरे हियाँ ना आए, ना आए, घासी से मजाए, पैरस मजाए, राखी से मजाए, माटी से मजाए बर्तन, बस। अब हमार बात सुन ला कान खोल के, दोनों कान सटा सट खोल ला। अब जोन है घरे में न खाना बने, न घरे में बर्तन मजाए। जब तक घरे में गैस न आ जाए और जब तक ब्रिम बार साबुन न आ जाए, तब तक कुछ न हो। हमरा बात सुन ल्या, बर्तन न मजाए, खाना न बने, तोहई हमरे घरे में ना रहे के। अब भाई अपन बैग ला, हमरे घरे से निकला, तुरते निकला। अरे कौनो बाप के अंदर दम नाई न कि हमका निकाल दे, फलानी ही घरे में रही त रही। हमरे अंदर बा दम, अब निकल तू, निकरा, निकरा। तोहरे कहे से निकर जाई हम? नहीं, तोहरे कहे से निकर जाई? तू हमें निकाल देबे? हाँ? बीह के आई बाटी, बीह के, कोनो भाग के ना आई ही, चली जाबई। चली जाबो तो कमवा करे के पड़े हमरे हियाँ। ए बाबू, हे। ना करब। काहे ना करबू? जोन जोन कहा तो कलियाई दे, अगर हम तोहे टाइम टाइम से खाना न देई, साफ बर्तन में न देई खाना, तो बतावा। हे बाबू, बुढ़ाई गई बाटी, तार हड्डी ज्यादा लड़ाई जिन उथरा, नाहीं त अब्बे तोरू देही। वही बित्ताऊ ना, इनका एक फैट मारी ना, तुरंत घर से बाहर निकाली। के ओमन के पतोह न होई कि तू मरबा, गरियउबा, कुटबा भीतरन भीतरे और हम शांत होई के सुन लेब। उ पतोह वही ना, ऐसे चढ़ के नटइयब ना, दाब देब, निपुर जाबा। चला ठीक है, हम तोसी बात कहीं नहीं कह पाऊ, अपन खाना पकड़ा ले जा, हम न खावे का, तुहिन खा ला। हाँ, तो जब नाई खाए गए तो काव करे मंगा ले, हाथ कौन रहे चापे बरे, ले चापा, ले चापा। अरे हे, हे। तोरे सहूर नाम की चीज बाटे कि नहीं? बिट्टी तू चुप रहा, इनकर नौटंकी ना जानबू तू। कहिए से इनकर नौटंकी झेला, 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 एकदम परेशान हो गया। अब तक कह दे बाटे। बाबू, 10-20 रुपये चीज खातिर का लड़ाई मचाया है? अब तोहई पता है 10-20 रुपये कैसे आवत है? कैसे आवत है? हाथे गोड़ से आवत है ना? पहले जमाना रहन बूढ़ पुरानी आदमी माटी पड़ोर से बर्तन चिकनाई दी रहन, चली हिन रहन बाहर ले। हाँ, तो अब पहिले जमाना के ना होई, समझे? अब के जमाना का ही, जैसे अब के जमाना का ही, वैसे अब के जमाना के सामान चाही हमें। अब के जमाना का हो, जने चौमिन हाथ ना करे पड़े, दरिये दरिये कुर मिल जाए, रिच के साबुन लगा दे, साफ हो जाए। चापा चाहे जिन चापा ही पड़ा रहे खा। जा, जा। बाबू, खाए लेता नहीं। आज के बाद हम खाना न खाब, उपवास रहबे, ऐसे मर जा भाई। हाँ, मर जा, जा। जा। बुढ़वा मारे बा एकदम जीव एकदम कचाई बहाई देहे बाटे। अपने बॉयफ्रेंड के लगे फोन लगाई। एक तो जल्दी फोनो ना उठाउतेन। हेलो। हाँ। हाँ जानू। का हाल चाल बा? का हाल चाल बा? तोका का बताई, जान ला एकदम से हम परेशान बाटी बहुत। का भा, बोलबू? अरे जोन हमार बुढ़वा नदिग्याड़ा बा ना, हाँ। उ बस पैरा से जोन है घासी से भूसी से बर्तन मजवावत है, कहिए से कहते ब्रिम बार साबुन लियाई दा, लियौते नाई बाटेन। रोज घरे में झगड़ा किचाइन मचाइन, मार एकदम जीव कचाई गए, मन करता है कहूँ भाग उग जाई, नहीं तो मर मुर जाई। अरे कहाँ भगबू, हमसे बियाह कर ला भाग के। तोसे बियाह करत, तू तो जनते ही यहाँ गाँव देश में बहुत बदनामी हो, सब जान जही, बहुत नाक कटे। चला ठीक, तू टेंशन नहीं ले, जानता हूँ, हम बर्तन माजे वाला साबुन लेके आवत है। चला ठीक है, लइके चला अउबा तो बहुत बड़ी मेहरबानी होए तोहार, जानता, हाँ? हाँ, लेके आवत है हम। ठीक बा। एक ही हमार बॉयफ्रेंड ही तहन जौन हमार हर दुख सुख समझत हिन, बाकी त केहू हमें समझइन वाला नाई बाटे। हमार मनसेधू निबहुरा बा, ओसे कौनो मतलब ही नाई रहत। जौन भी होए अपने बाप के ऊपर ओढ़ाए देही, कहीं जौन तोहई कमी होए हमरे बाप से मांग लेवा करा, हमसे कुछ जिन कहवा करा। अब बताओ कैसे हम जिंदगी जी, कुछ समझे नाई आवत। कब देखत नाई बे? कहाँ बाटू रानी? अरे हमार गुलब्बो, ए गुलब्बो, अरे रे मेरी जान गुलब्बो, तेरे पे कुर्बान गुलब्बो। हाँ। तू हमरे घर में चला आया? और का, तू हमका जहाँ बोलबू, आसमान में, तालाब में, ऊपर नीचे, बादल में, जहाँ कहबू हम वहाँ आ जाब तोरे लिए। अरे अगर हमार बाबू देख लेहेन ना, तोहार बहुत कुटम्मस करही, जान लिया। अरे तोरे प्यार में हम मार खाई लेब, हमका एक दाईं ना चाहे चार दाईं मार के एकदम पिचनी बना देंगे ना, हम तब उठ खड़ा जाब तोरे प्यार में। हमरे प्यार में इतना जिन पागल होइ जे कि मार खाई बरे रेडी है, हाँ। हाथ लावा हरदा। हाँ। ला अपन पकड़ा। लइका आई गया विम बार? अरे तोरे लिए हम कुछ भी लाई देब, जौन मंगबू तवन लाई देब। ई साबुन कहत हूँ, तोरे लिए डव साबुन, निरमा, शैम्पू, जौन कहबू तवन लाई देब। बतावा ला, तोसे एक आखर कहे तू हमें विम बार साबुन लिया के दे दे, हमार बुढ़वा ही विम बार बरे ना कहिस कि चाहिन मचाए बा, उ सब तो छोड़ा, ई बतावा, हाँ। इतना जल्दी कहाँ से लेके चला आया एका? ई हमरे घरे रखा रहा, हमार बहनिया से बर्तन माजत रही, उठा के लाए तोहका दे दे। तो तोहार बहनियन के दस मजी? अरे उन्हन के माजे के फिर मंगा लेंगे। हाँ नवा? और का? भरा बा, खाली बा? आधा बा, आधा, मतलब पुराना है ना, थोड़ के हमार बहनिया माजे, थोड़ के बा। अरे बाप रे, जानू तू हमें इतना मानत है? तोका हम बहुत मानित, अगर तू एक कह देबू ना, अपन दिल, गुर्दा, किडनी, फेफड़ा सब निकाल के तोका दे देब। उ कुल हमें ना चाहे। हे हमार जान। जौन कलेजी बना, ओकर तल के अगर खा लेबू ना, छी। बहुत अच्छा लागे। नाही, ता कलेजी खाई लेब तो तू कहाँ जाबा? हम यहीं रहब। हे जानू हो। हाँ। हमरे मोबाइल में रिचार्ज खतम बा, का कराई देबा? अरे रानी, तोहार रिचार्ज हमेशा करी थे, ये कोनो पूछे वाली बात है? अब्बे के दे का? सुना, सुना। हाँ। हमरे मौसी के मोबाइल में खतम है, हमरे बहिनी के मोबाइल में खतम है, उन्हों सबके हम कराई दे। हाँ, ई ना हो पाए भाई, तोहार तक तो ठीक बा, तोहार रिचार्ज हम कर देब, लेकिन अब तू कहा तोरे मौसी के, तोरे चाची के, तोरे काकी के, तोरे मनसेधू के, तोरे बहिनी के, हमरे बस का नाइन भाई, हम पूरा गाँव तोरे रिचार्ज न कर पाउब। भौजी हो, हियाँ आवा। हमार ननद बोलत है, अब हम का करी, तोका कहाँ छुपाई हम? हाँ बिट्टी, आवत ही। बताओ का करी, तोका कहाँ छुपाई हम? हमका चुम्मा दे देना खे। चुम्मा दे थोड़ी ना काम चले, तुम्हें छुपावे का, कहाँ छुपाई हम? हे भगवान, हमार जियरा डेरात। बिट्टी आवत है, 5 मिनट बतियात है मम्मी से। बताओ का करी, तोका हम कहाँ छुपाई, कहाँ रखी? साया में। पागल हा का? साया एतना बड़ा थोड़ी ना तू ढक जाबा, तू भैंसा भरे कैसे वहाँ? उ गाना ना सुने हो, साया में झट से लुकाई गइले निरहू। अरे बे, गाना सुने टाइम ना आए बाटे। एक काम करा, तू लेटा, हम तोका ओढ़ाई दी जल्दी से। लेटा, लेटा। अरे मोरी मैया रे। हाँ मम्मी, का भा बिट्टी? अरे बिसरतिया, अब चला चूड़िया और लिपस्टिक ले लिया। हे बिट्टी, एक काम करा ना, बिसरतिया के जाए अपने घरे, अब हमार चूड़ी पहिने के मन नाई बाटे। पड़ोसिन से लिपस्टिक मांग के लगाई लू और चूड़ी तोरे हाथे में एको बाटे ना, चला ले लिया, चला। बिट्टी, अब पैसा नाई बाटे। कैसे क्षण भर में बदलियो, चला बाबू से मांग के देवाई देते, तार हाथ खाली बाटे भौजी। अरे बाबू, ये देखत ये साबुन के पैसा ना देता, चूड़ी के पैसा कहाँ देही? अरे दे दे चूड़ी पैसा, चला। अरे, अरे। अरे चल तू। कहाँ है बिसतिया? 5-5 मिनट कहत कहत आधा घंटा लगाए दू, बेचारा चला गा। ओकर 10 दुआरे जाए के रहत है, समझू? समझू, समझू का झूठे बहकाए के लेके आओ हो हमई। मम्मी से बतियात रहे इतना निक तो। इतना निक तो 5-5 मिनट कहत कहत बेचारे का आधा घंटा खड़े कराए दू और उन्हें दूसरे दुआरे जाए के रहत है, समझू? तू ना ये हुई एक कस्टमर। चला, तू हमेशा मैं बहकावत रहत हूँ। हाँ, जा। अब पतोहिया, ए पतोहिया, सुनत नाई बाटी? ई कजनी कवन आदत है इनकर दुपहरिया में सोवे के। रुका, मुँह ना इनकर खोली तो। ना, ना, अब जाए द्या, अब पतोह के छुए के ना चाही। चला सोवे। बुढ़वा सार आज हमका पकड़े होत, बाल बाल बचे, पता न कहाँ बाटी, रच के उतनी जल्दी से मिल ले तब जाइत। हाँ? अब पतोहिया यही बिया, अंदरवा के बा? अब पतोह। हाँ। तू यही बाटू, अंदरवा के सोवत बा? अंदरवा? हाँ। केहू त ना बाबू, केहू ना सोवता। नाही पतोह, हम देखे केहू सोवत जरूर बा। अरे बाबू, उ बिस्तरा गुलिया के रखे बाटी, दोहरे जात रहे हैं, त तब से बिसाती वाला आइ गया, बिट्टी कहिन चला चूड़ी पहिन ला। जब गए रोडी पे देखत है बिसाती वाला अपने घरे जाए चुका रहना, तो वह जातर बिस्तरा सरियावे बरे। बाबू, तू ई सब काउ सोचत हा फालतू चीज? तू बैठा, खेते में आई हा थक के ना, तोहे पानी लियाइ के पियाइ दी हम। चला, बैठा, ठीक, ठीक। बैठा। हाँ, हम पानी लेके आवत हई। हाँ, हाँ। हे जानू, हे, हे जानू, हे जल्दी उठा, जल्दी उठा। हमार बुढ़ऊ तोरे लगे आए रहन का? हाँ, हाँ। कुछ कहत रहन? हाँ, बोलत रहा सरवा। का कहई? कहे दुलहिन, दुलहिन उठा, हम चुपचाप वही में ना ऐसे लेटे रहे। अरे हमार बुढ़ऊ ना हमका बहरवा मिले रहन, कहत है दुलहिन जब तू हियाँ बाटू बिस्तरम के बा? हम कहे बाबू बिस्तरा सरियावे बरे रखे, बिस्तरम केउ नाहीं ना। उनका ना कैसे बहकाए के हमका बैठे रहा, पानी लेके आवत है। एक काम करा तू जल्दी से जा, जल्दी जा। हम अबे जाब ना जानता हूँ, बस 4-5 मिनट और तोसे टिंचू टिंचू प्यार करब, ओकरे बाद तब जाब। तोहरे 3-4 मिनट प्यार के चक्कर में ना हमार बुढ़वा हमें मारी डाले अगर तोरे साथे देख लेस तो। एक काम करे, तू चला जा, बाद में बल्कि चला आया। अगर बुढ़वा देख ले ना, बुढ़वा के मार के ही गाड़ देब, ओकरे बाद तब हमका तोका केहू डिस्टर्ब ना करे, खूब प्यार किया जाए। अरे तू ना समझता, हमार बुढ़वा हमार ननद इतनी रद्दी नहीं है, काव बताई तोका। तू यहाँ जा, जल्दी निकला। चला ठीक, हम जाते, तू बर्तन मांजा। हाँ, हाँ, जा जल्दी जा। अरे बाप रे, ऐसे ही लागत रहा ना जैसे हमार जियरा हच्चे से निकल के बहरे आ जाए। बुढ़वा जब ऐसे ऐसे बात करे लाग, बतावला, बुढ़वा के राज में कभो सबुने से बर्तन नाही माजे है, अपने बॉयफ्रेंड के राज में हम ब्रिम बार से बर्तन माजब। बुढ़वा ना दिख गया ना तो खाली एक ही दुई चीज से बर्तन घिसवाए रहे, घिसवाए रहे। अब हमार बॉयफ्रेंड हमें ब्रिम बार साबुन गिफ्ट कइ देहे आए ना, अब इही से बर्तन माजब। नैहरे में तो हमेशा सबुने से बर्तन माजत रहे, लेकिन ससुरे में जब से आए आँखी तक ना देखे ब्रिम बार साबुन होत है कैसे। अब जात ही झटाझट बर्तन माज ले। सीखा बर्तन कैसे माजा जात है, काल से बर्तन ना तू ही न मजबू। आइयो बताए बर्तन हम मजबे, जाए कोई अपने ससुरे में माजब, हियाँ हम छुए वाली ना ये। अच्छा तो कहिए डोंगरक बाँस चिरबू का तू? नाहीं तो का चीरब, का चीरी? हमका का गई चिरबू में, माई बाप कहीं चीरा फारा। हाँ तो हम ना माजब बर्तन। जबाना लड़ावे रे बाड़ू तेज। का रे, ई साबुन कहाँ से आया? कहाँ से आई साबुन? काहे? ए, तोहन मरबी ने, मरबी, पूरा रुपया हमार बर्बाद कर देबी, हैं? के तोहार रुपया बर्बाद कर दे, मतलब साबुन आइगे तोहार रुपया बर्बाद होइ गया? घासे से नाहीं मजात रही बर्तन, साबुन जरूरी रही? नाही, घासे से हमसे नाही मजात, हम कबो नैहर में घासे से नाही माजे, जाने? नाही, अपने नैहर में पूरा साबुने खात रहू, इस माजत रहू। साबुने से मजते ही रहे, जाने? साबुन खा लीन हो तू रिच के। हाँ, खा लीन हो तू रिच के। तोहरे राज्य में जहरो खाए के ना मिले, साबुन तो बड़ी दूर के बात है। अच्छा, तब केकरे पैसे से आई? हम अपने पैसा खरीद के लिए आए हैं। कहाँ से कमात बाटू तू? हम अपन पैसा बस्के में रखे रहे। अरे, बक्से में रखे रहू, कहाँ से आई रहा? ऊपर से गिरे रहा का? हमार मनसेधू देहे रहेन है। तू सरो तोका पैसे दे ले, हमसे सारे एक आखर नहीं पूछे। अब सारी बात तोसे पूछा, मेरे साथ सोई तब तोसे पूछी जाए सोई कि नहीं? उ सरवा चाहो जौन काम करे, कुल हमसे पूछ करे। हमरे लड़के होइए रहा तोसे पूछ ले बाबू हो आई कि नहीं? हाँ, हमसे पूछ करे। अच्छा। अच्छा। तू बड़का गवर्नर बना है। ए, चला ठीक बा, एका लेके आई हूँ ना, अब पूरा 2 साल माजू हमें, खत्म ना हाँ, होई। कहते ना 5 साल माजब। अरे, इतना साबुन आए, खत्म हो जाए इतनी जल्दी? ए, बुढ़ऊ, ए, हटा पहले। का रे चटनिया एका कहाँ से लेके आए रे? हे, हे, हे रे, कैसन का चटनिया का है, हाँ? ई हमरे खिया से उठा के लेके आओ, ठीक है? एक रपोटा मार देब ना, कनवा झांझर होइ जाई तोहार, हमार साबुन आई। एक्का हाथ मारब, आँख निकर के नाची लागे। परसों लेके आए, अपने बिट्टी के दीन रहे, बिट्टी आज हमरे कहा धेराई गई। हे, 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 अबई आजे बाजार से खरीद के लेके आ जाना कि नहीं? अगर आज खरीद के लेके आओ, तू पूरा भरा रात देखत हो, कितना खाली बे। हाथ नहीं बहरू मजे, बर्तन माजत का पूरा साफे रही का? कितना माजे हो भाई, ये 1.5 गिलास लग बैठी हो। ए सर, ए, नहीं हमरे पतोह के चोट्टिन समझत है का रे, हाँ? चोट्टी नहीं ने, हमरे किए चोरा के लेके आई है। सारे हमरे पैसे से खरीद के लेके आई, जाने नहीं आई। फालतू बात जिन करा, ठीक है? हम मिला, हम अपन लेके जाब। हाँ, हाँ। हे, हे, पहले चला। अगर मनई ना बोले तो ना ओको गूंग जिन समझा कर, समझे? बुढ़ऊ, तोहरे दुआरे आए, हमें मारता, अगर हमरे दुआरे दिखाई पड़ा ना, लाठी ले खदेरब तो कहाँ? का तो है सारे, हमने होता देख बोला, आई अपने दुआरे, भाग सारे, भाग। हमार का करे उठा के लेके आई ने? तोर है सारे, कौन चिन्हनी बिया? अच्छा, पूरे गाँव खाली तोहरे खीसी साबुन बर क्यों नाई बाटे? पड़ोसे हमरे घर बना। हाँ, पड़ोसे तोर घर, तन तोर घर जब साबुन चोरावे रे, चोरवा, छिनरावा। और के, तोहरे अलावा केहू ना चोरा के लइगी बा? ए, तोहरे घरे केहू पुछो ना जा, समझे, जा निकल। हाँ, जात है, ये दिखाई गयो, चोटकाई लियो ना, घेर्राए, घेर्राए, तोहका मारब ना, चल, सही हो निकल, जाबू। निकल, भाग, भाग, भाग। हाँ, बड़का आइया, करियंडू ना दिख गया, ना इते आओ, हमका मरही आई के। ए, पता हो, सही से हमरे पैसे से लेके आए बाटू ना। तो तोहूँ चट्टी दिखात है का हम? नहीं, थोड़े पूछत रहे। अब आजे खरीद के नवई लेके आए हैं, एक आदमी कहाँ से आए बाटन, जबरन हमसे लड़त है कि हमार चोरा के लेके आओ, पूरा दुनिया में नहीं के खीसी साबुन बा। चला ठीक है, रिच्चे रिच्चे लगाओ, जानता हूँ, पूरा 2 साल चले के चाही। तोसे का मतलब, काहे रिच्चे रिच्चे लगाओ? हमार मर्जी करे हम एक दिन में यूज कर लेब, हमार मर्जी करे हम 4 दिन में यूज करब। अब पैसवा तोहरे बाप कमाई के भेजत बाटेन, केकर रुपया लाग बा? नाही, तोहरे बाप के जौन गंगा किनारे चला गए रहन ना, उन्हें एक पैसा देहे रहे। बाबू, 20 रुपये के सामान का हुआ गयो बाटे, तू तो मारे पूरा घर हिलाई डारे हा। चला ठीक बा, माजत जा। हाँ, जा। अब बर्तन चिकनाई जाए के चाहिए एकदम। चिकनाई जाए के चाहिए, तोर मुँह के चिकनाई देब, जान ले हाँ। मारे यहाँ सब जन जियब हराम कइ देहे बाटेन।